ये पकड़, पकड़, ये खिड़की पकड़। ई है, एका कहा डॉक्टर साहब, ऐसे निहुर जात है, ऐसे पकड़ के आराम से डाले डॉक्टर साहब। का सारे? अरे राम हो, अरे। अरे। कहा था कंपाउंडर? हाँ मैडम जी। हमका लागत हमार तबीयत कुछ गड़बड़ है। तनिक देखते, चेक करते तो कहीं बीपी ऊपी ना लो है। ऐसे ना चेक कीन जात बीपी, ओका लगाई चेक करा। आला ओला। तू मरकही घरे में पैदा भऊ का? जब देखा तब तहार हाथे उठत रहत है। निकुरा ना टूटा है बे, ठीक है? एका के लगाए? तोहार दादा इहे लगावे का? तो बताओ तो ना आई का है का? इतना दिन बैठ के का सीखे हा, का देखा था, कैसे हम लगाई थी? कहाँ लगावा जात है? ए पेन, ए पेन। नदी गाड़ू नहीं के, तोहार दिमगवा खराब है, ए पेन लगावा जात है, ए पेन मुड़वा पे लगाई जात है। आ तोहें ते कहू मुड़वा पे लगावा। तोहार दिमाग खराब भा बाटे। तोका कानी के बना दीस कंपाउंडर। तो 54.5 बतावत बा। रहा देता चेक करे क्या, ठीक है? कौने स्कूल में पढ़ के आया हा? इलाहाबाद में तैयारी करत रहे डॉक्टरी के। तबे तू झोला छाप डॉक्टरे बन गया। लावा। ले, नापन चेक करा। सहूर ओहूर नहीं है, का जन कहाँ चलाए ने। अरे डॉक्टर साहेब बाटे हो? आए तो वो देखात ना, ना बैठा ही। आवत है डॉक्टर। हाँ। ये कोखा पिरात बा और हमरे इतनी कमजोरी आइ के बा। काल से हम इतना पूरी खाए, इतना पी ले है ही कि हम काल आए तो फ्री के पउबा ढकेल लेबा त और का होए? अरे अब गरहे बराती लौंडन मिल गए, दोस्त पियाए देन, कमजोरी इतना आ गया। डॉक्टर आइन साहेब काहे बाटी? डॉक्टर, मैडम जी। दिने में ना लौकत है का? ए मैडम जी। डॉक्टर, बहुत कमजोरी है। इनके कोखवा गा है पाक। देखा? लागत है तगड़ा वाला ऑपरेशन करे पड़े का? देखा, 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 दबता, दबता, देखा। हाँ, अरे थोड़ थोड़ चौंकत है डॉक्टर साहेब, चौंकत है रतिया में। एक ऐतिया चौंकत, एक ऐतिया हुलत है। कहूँ। देखा, देखा, गंभीर बताओ, गंभीर मैटर बतावत बाई तो। कुछ है त ना। कै महीने के बा? कौन डॉक्टर है ने सारे? कौन हम महीना कौन है? कौन महीना? हाँ, डॉक्टर साहब, हम कौन वही महीना बताओ तो देखा था इनके। आ, चौंकत है तो का अरे बता? चेक करा, हमार चेक करा, का हुआ महीना? बात तो सही है। कमजोरी है बा, चौंकत है, हमार कोखा काल पिरात है। अब कहा था, एक कैतिया चौंकत है, एक कैतिया अरे तो चौंकत है, ये तो कहा था कै महीना के बा। आए तो हम सोचे लात ओत मारत होए। का हम मेहरारू वही? हैं? देखा, देखा मैडम जी, आपे देखा, हमरे बस का त ना ना। बैठा, तू उठा, उनका बैठे दे, हम देख लेते। बैठा। हाँ, बैठा तही। अरे डॉक्टराइन साहेब, चेक कइ के जल्दी। चेक कइ दी? हाँ, बहुत कमजोरी है डॉक्टराइन साहेब हमका। खा ली है फिर के पनीर, कोफ्ता पनीर। अरे लगन में जात ही बराती मिलत तो खाबे करत आदमी। हिसाब से खावा करा। खा लेबे, आ जाबे डॉक्टर लगे। नीचे तनी के। होब जाब लाग जाए। बताई ना, खा ले यहाँ पापड़ पनीर ज्यादा। कहो। वो ज्यादा हो गया है। खाए तो लेहे ही। और दबाए के भाई उल्टी। हाँ, पलटी तो बहुत भय हमरे। तो जब दबाए का ना धुनक जाबे नेवता में, गर्मी है। दवाई बतावा, दवाई बतावा, ये कौन सुई लगाई? सुई न लगाओ, पहले दवाई दिया। इतना तगड़ा इनके दिक्कत बा, पहले सुई से कंट्रोल करी जाए। ताकत के सुई लगाई दिया और दवाई दे दिया। अरे डॉक्टराइन साहब, सुई जिन लगावा, सुई हम बर्दाश्त ना कर पाई। लगवा ले, जौन कमजोरी अरे नहीं, दूर हो जाए। अरे हमका कौनो ताकत का कैप्सूल दे दे तू, कौनो टॉनिक दे दे तू, का भाई सुई चोकबू त हम बर्दाश्त ना कर पाई। पनीरिया बर्दाश्त करे, हाँ? अरे पनीरिया फ्री के मिला था। तो इसे यू के बर्दाश्त करा। डॉक्टर साहेब जाबे, तुहू तो पउबे तो खाबे। डॉक्टराइन साहब, सुई जिन लगवा, हम बर्दाश्त ना कर पाई। अच्छा, सुई ना लगा। नहीं, नहीं, अब लोड हो गया है। अरे लागत है कि हम चला लेटा। के मुँह आई दे। अरे लगवा ले, लगवा ले, जल्दी ठीक हो जाए। अरे तीन लगाई है भाई। लेटबे पहिले। जा लेटा, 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 लगाए देंगे एकदम बढ़िया कंपाउंड। आराम से लगाइए, लेटे क परे डॉक्टर साहब। सारे नगे परे, ये पकड़, पकड़, ये खिड़की पकड़। हाँ, ई है, एका कहा डॉक्टर साहब, ऐसे निहुर जात है, ऐसे पकड़ के आराम से डाले। का सारे? अरे राम हो, अरे। अरे कौनी तरह चोंक दे यार, अरे राम हो। अरे जल्दी मला डॉक्टर साहब, इतना पिरात बा। परा रहा। जैसे भैंसी के सुई चोंक देहे बाटे। डॉक्टर। हाँ। सुइया लगाई दे यार, डॉक्टराइन कहाँ गई? गए हाँ अंदर मरीज देखे। बुलाई दे। आ गया, हाँ, मिल ला। सुइया लग गई? हाँ, हाँ, लग गा। दवाइया दे। अरे का दवाइया दे? हाँ। ये कहाँ के बकलोल सारे डॉक्टर रखे यार? जौनी तरह हमरे सुई चोंक दिहिस साला। अब मन त कहत रहा, इतना तबियत खराब नाहीं का, दुई हाथ मारे होई सारे का। आई, भैंसी के सुई हमरे चोंक दी सार। भैंसी के सुई? और का? मनई के रखे भैंसी के सुई, ई भैंसी के सुई ना बाटे। अरे ई सार पता नहीं कैसे चोंकिस, एका हटाई द्या, दूसर कौनो लावा। आराम से लगाए, आराम से लगाए है। अबे तोहरे कल लगा रहे। डॉक्टराइन साहेब, ए सुइया ना लगाइस इस तरह, सार इस तरह मारिस हमरे। का कंपाउंडर? नाही मैडम जी, जैसे लगाई थी हम वैसे लगाई थी। तोहरेन चलतन हमार क्लिनिक गड़बड़ाई जाती है। ठीक है? ठीक है, अगली बार से तोहिन लगाऊ, का करे के बा? तो तोका रखे के था भी नहीं, काम भी ना रखे ही। तो हम दवा फालतू के ना ही रखे ही। तो सुइया हमसे ना बंधे तो आपे लगा दिए, हम दवाई वाई पैक कर देता ही ना। चला ठीक है, जिन लगाओ। जब भाई हमार लगावा आदमी ना पसंद बा ग्राहक का, तो हम ना लगाऊ भाई। हाँ, ठीक है, दवाई दे अब। दवाई देता ही इनका। देख ला दवाई, जितना नहीं काबू की गड़बड़ दे दे है दवाई, मिला ले। दवाई सब सही है। एका तीन टेमी पिया। अच्छा, एमे निशान मार दे। हम पढ़े लिखे ना ही, कहीं तीन टाइम का हो। एमे गोली गोली ऐसे बनाई दे तीन। ला, ई सुइया से बना देते। सुइया से नहीं, ओथा से बनाऊ बे। डॉक्टर है तोरे, न पेन है, न कुछ ना, न मारता। देखा, हमरे बेटौना के बिच्छी मार दे है। वाह, देखा, वाह, देखा। अरे, देखा, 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 का? देखा, देखा। देखा, डॉक्टर। देखा, हम इनका दवाइया पैक करते ही, देखा तू। यहीं का रहना भाई, जंगल में हम जानता है, आम तोड़े हुई। तू उधर जा, उधर बैठे दे, बैठे दे, मरीज के बैठे। अरे यार, आना ला पकड़ा अपन दवाई, तू जा। हे झिझिर नहीं, तीन टाइम में पिया है का? ठीक है। ठीक है? ठीक है। आए का सुबह शाम खाया। ठीक है। आए का दवाई खाबा, दौड़े लगबे ला। ठीक है। पैसवा दे जा। पैसवा छोटा ना बा, लिख ले। मैडम जी से बताई दे, लिख ले, दे ये। अरे, एक मरीज के देखबे तो हमारे बेटो जानता है। बहुत तेज पिराता है डॉक्टर। जाता ही, पैसवा लिख लम। डॉक्टर साहब, अगले दाएं आओ परसों। बोहनी के पहाड़ है। अरे, बोहनी के पहाड़ छोटा ना है बा। तब हमरे लोग के छोटे ना फिर दवाई ले, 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 जो ना ले, ले, एक आध 2 रुपया बा, बोहनी के ना ले, 5 रुपया रख ले, बाकी त का 5 रुपया लेब, हुआं नेछू छोड़े के है का? अरे रखे ही 10 दिन, मेहरारू संझुआ चाट मंगाए बा। अरे डॉक्टर, बाकी इतना रख ले, 5 रुपया का लिख ले, पूरा देबे का काटब ना। लो डॉक्टर साहब। ले, निकल, निकल, जा। जाता ही। अरे मैडम, देखबू। बैठे दे, बैठे दे, मरीज आवा, आगे आवे। बैठ, बैठ। देखा, देखा, देखा। एकरे बिच्छी मार दे है। कहाँ मारे सच्चा बिच्छी? इधर हम आम तोड़े। अरे तो तुहू गर्मी में जाबे आम खाए तो बिच्छी मरबई करे। अब देखे ना डॉक्टर साहब, मार दिस, का करी? देखा कंपाउंडर साहब। ऐसा है? हाँ। एके अब एक ही सुई लागी। सुई? हाँ। अरे डॉक्टर साहब, सुई न लगा, बहुत डराई था। बहुत देर से कमजोर है बेटा। सुई जिन लगावा है का मैडम? कुछ ऐसे देख ले तो। दवाई दे डॉक्टर साहब, मैं मर गया वहाँ। अच्छा चला ठीक है, रात में सुई लगावे के, दर्द वाली गोली दे देत ही, आराम हो जाए। दे दे, दे दे, दे दे। सुई जिन लगावा भैया, सुई जिन लगावा। जौन 1-2 घंटा में राहत, 2 घंटा में मिले तो ओकर दवाई खावे, तो सुई से 10 मिनट में राहत मिल जाए। ले ठीक है, इहे ले जा, एका गरम पानी में खियाई दे, अब वही आराम हो जाए 10 मिनट बाद। चला, चला बेटवा, चल। पैसवा? पैसवा दे देते हैं मैडम। डॉक्टर, एक एक गोली खाई के का दिया दी? नहीं, पूरा खा ले हक दाई में। जब बतावा दिया कि गोली तो कहा था, ऐसा नहीं ये था। चलो ठीक है। पैसवा दे दे। पैसा लावा। ले। जा। तो बिच्छी मारे बा, के गोरू मारे बा। के पनीर खाए, यहाँ पेट झरत बा। 25 रुपया मिली आज। हाँ, बोहनी क पहाड़ तो सवेरे न एक जने खराब कइ देन, बताओ के 300 रुपया भवा। तुहिन सबके जानत हो, उधार खाता चलावत यहाँ। बिहान कहबू दुकान टूट गया है। हाँ। बिहान कहबू दुकान टूट गया है। ए डॉक्टर, डॉक्टर! फिर चिल्लाए लाग, जाते देखता तबे सुई दवाई कइ के आवत है, लेहे जाए काठी सुई और लगाए दे ओकरे, आराम होइ जाए। लगा दे। हुआ हुआ चिल्लाता है। तो सबेरे सबेरे मूड खराब हो। डॉक्टर! का बा, का बा, का बा? अरे, बहुत तकलीफ बा डॉक्टर, बहुत तकलीफ बा। रह जा, रह जा, मैडम बोले हैं, सुई एक लगावे का। अरे डॉक्टर। घूम, घूम, घूम। अरे डॉक्टर, तोरे पेट फुलाए। अरे डॉक्टर, तोरे मेहरारू घोड़ा दौड़ावे। का मारे हा तू? सुई लगाए या कि ऑपरेशन करे हा हमरे? सुई लाग बा। कहाँ सुई बा डॉक्टर? ये दर्द बा, दर्द खींचे, दर्द खींचे वाला। खींचत बा डॉक्टर साहब। बोल। ऐसा कर, हमरे लगे तो ग्लूकोज चढ़ा दे। ग्लूकोज? पनीर ज्यादा खा ले बाटे आज हम। ग्लूकोज अबे यहाँ ना मंगाए ही, आ जाए तो। डॉक्टर साहब, ला जब भी आ जाए, हमरे पे ला चढ़ाया। ठीक है, ठीक है। बहुत तकलीफ बा हमका डॉक्टर साहब। का भा, आराम होई गया? आराम होइ गया, लगा देने सुई एक ठे। अच्छा, कौन सुई लगाया? बहुत चिल्लात रहन। आ, ये तो सुइया लगा दे, ये सुइया का भाई आई? हाँ, सुइया ठीक है। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, तनी घरा चला चलते, हमरे भैया बहुत तेज तबीयत खराब है, उनके पेट ओट बहुत तेज दर्द करता है। ठीक है, हम तो जाए ना पाउब, हम तो हियाँ दुकान पे रहबे। अब बाकी ये कंपाउंडर हमारे चला जाए। कंपाउंडर को भेज दें का? नहीं मैडम, आपो चलाएं। ना, हियाँ के रहे, हियाँ जौन मरीज आई है, इतनी जौन एक मरीजवा है, ओका ऊक लिया चलते ही ना, हुई इलाज होई सबका एक साथे। ऐसा है, तू जा, हम हियाँ लखत है, मरीजो देखे, ठीक है? अकेल जाब, कतौ उल्टा पुल्टा होइ जाए तो होगा। अरे, कैसे होइ जाए, जा देखा नहीं, कतौ सीरियस है, मर मुराई जाए तो फिर आप चलें तब चलाओ, नहीं हम जाबो बना। फालतू दिमाग तोहार खराब भा बाटे। हियाँ के मरीजवा देखे, जे आए जाए ओका देखे के। हियाँ जो मरीजवा है, ऊ लिया चलते ही ना उठैया। कैला, कैला, दुनू जने पंचायत कैला, जब बताओ तो एक सीरियस मैटर रहा, ओकरे बादो पंचायत करे में लागा। अरे, एक आध जने चला, चला, कम से कम यार, जल्दी। चला, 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 जल्दी चला। चला, आपो चला, आपो चला मैडम। ओका का करबे? ओका सारे, उहू सारे लिया चलते, वही गौना काटे। चला ठीक है, ओका अर्जेंट है, मरीज देखे का है, हम चलत ही, तू आवा जल्दी से लिया के। ठीक है, चला। बोला लियो का। डॉक्टर साहब, कौन सुई लगाई है, वो पिरात बा। अरे यार, यह सुइया लगाई है, जौन हमेशा लगाई थी। अरे बा, आवत हाँ, आवत हाँ, डॉक्टर, आवत हाँ। कुछ आराम ना है बा? नहीं यार, नहीं आराम। रुक जा, रुक जा, बस आवत हाँ, बस पहुँचे वाला हाँ डॉक्टर साहब। हाँ, जैसे हुलत है पेटवा में। हाँ, अरे बस टेंशन न ले, डॉक्टर साहब जैसे पहुँचे, मैं सुई दवाई जहाँ लाग ना, झम्मा से 5 मिनट में आराम मिल जाए। हाँ। हाँ, हाँ, डॉक्टर देखें, देखें। चल, नो लेट। हाँ, हाँ, यही। ये का? आ, इलाज होए, देखवारी ना होए। लेटा। कमजोरी बहुत ज्यादा। हाँ, कमजोरी की वजह से वही ना है, वो पेट वोट बहुत तेज दर्द करता है इनके। तनी ये चेक करें, पल्टी वल्टी होत रही। हाँ, पल्टी होती है, टट्टी होती है, सब कुछ बड़ी दिक्कत ही है। देखें तो चेक करें आप। उनका लागत पेटो झरत है। हाँ, पेटो झरा है, दो तीन बार जा चुका है। अरे डॉक्टर साहब, का भाई? मैडम जी, पहले इनके चेक करें, बीपी ऊपी तो बताइए। अरे बस कर तू। अरे हाथ हिलावा जिन, रुका, रुका। यार, हथवा उनका है। डरा जिन, डरा जिन, दगे ना। अरे दगत है, फूल जात है। अरे शांत रहा, शांत रहा। पचा की है, 2 मिनट रुका। बीपी लो है का? बढ़ गया है। का बा मैडम, ज्यादा दिक्कत है का? बीपी इसकी बढ़ गई है। हाँ, तो ठीक है, फिर ओको घटावे ना, कहीं कहीं के। लगा दी बोतलवा मैडम जी फिर। हाँ, हाँ, लगा दे, लगा दे। लाओ भैया, लाओ, हाथ लाओ। हाँ, ले। अरे यार, तू कहाँ हाथ देता है? पहले हमारे किए। पहले तू आ रहे, हम मानता ही, लेकिन तोसे तो सीरियस है यहाँ। तो सिमसी का मतलब है? हमका लगावा। हम मनई ना वही डॉक्टर। नहीं यार, पहले हम इनके लगावे हम ना। ये बराबर हम करिया का बाटे है तू। हटा यार। हमरे ना लगावे तो ना हो के ना लागे। समझा कि नहीं? क्या होता है? डॉक्टर पहले हमरे लगावा। उनके लगावे यार। पहले हमरे पहले लगावा। के, ए, तू अबे बीमार है, हम अबे बीमार है। बीमार हम ज्यादा सीरियस है, तू कम सीरियस है। तो हम का करी? हम खाई थे आगे से निकल गया। मतलब इनके लगाई कि इनके लगाई, तू ही बतावा। हम इन्हीं के लगावे बरे बुलाए रहे ना। हमको उसी, सुना पहले, हमको उसी मतलब ना बाटे, बीमार हम बाटे। अरे, तनका क्लिनिक पे रहा ना, जा हुआँ ले आ दवाई यार, हम इनका इनसे पूछा का करें? यार, कहाँ अगले पगले के हमरे खिया लाए ले आ तू फालतू में। लगावा। तोहरे ना लागे यार, इनके लागे। आखिर हमसे कौन दुश्मनी है का? दुश्मनी ना आवे, ता तू खेलत खात हा, तू बोलत हा। हम ज्यादा सीरियस। ज्यादा सीरियस हा। लगावा। सुइया निकाल दे, लगावा। इनका ले जाना है, बन के मारेंगे। हट। नौटंकी कर रहे हैं। बताओ, सही है। अरे चला जा रे बाबा, चला तो डॉक्टर दिखाई तो। अरे तमाशा के यहाँ आई के 2 घंटा देखत है। अरे राम रे। जानता, उठ रे, उठा, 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 कोनो बात ना है, चला दूसरी जगह दिखाई थे, अब जाए दे उनका। अरे मैडम, जौन जौन मरीज मिल गया, हाँ, सारे भाई मार के कपार फाड़ देते हैं। जान बची तो लाखों पाए, सर गई जाए, डॉक्टरी हमरे बस का ना। आपसे गांव में मरीज ना देखा जाए, हमारे हुई काउंटर पे देखा जाए। और का? नहीं, कौनो दिन मार मोर दिया तो मर मुरा जाए हो। चला बैठी काउंटर पे। चला।